तनी ताका ना बलमुआ तू हमरी ओरिया। का अम्मा? ऊ पतोहिया का बोले, हम तनिक बजारे जाबे रहन, त्योहारे उहारे के साड़ी तो नन्हन के लई आई दिवाली वाली, तो तनिक कुल सम्हारे उम्हारे बच्चा। जाओ, जाओ अम्मा, निश्चिंत रहो। हाँ, तनिक तोहरे ऊपर विश्वासवा है। तो जाओ अम्मा ना, हम तो कही था कि जाओ निश्चिंत होई का, जौन देखाई सुनाई कुल करबे करब। हाँ, तनी दुइ जनी हो, दोनों जनी मिल बांट कइ लिहो। अब अम्मा हम अपने जिम्मेदारी ली था, उनका कौन भरोसा? हमरे जौन पुराई अम्मा हम कुल करे धरे रहब। जाओ अम्मा, जाओ, तू बजरिया जाओ। कह दी अम्मा मोटरसाइकिलिया छोड़ दे तू, हाँ? अरे नाही, रहाई दियो, अकेला थोड़ा जाए थे, दुइ जनी और हिंगा हुआ। कितना दूर है, बोलत बतुआ चली जा। बौरानी है अकेला करब, बचली तो देखी तो का करत ही। चूड़ी मजा न दियई, तुम्हारे बाबा कंगन मजा न दियई, तोहरे बगैर साजन, तोहरे बगैर साजन, सावन मजा न दियई, चूड़िया, चूड़िया, चूड़ी मजा न दियई, अरे बाबा कंगन मजा न दियई। ला ला रे ला ला रे ला, ला ला रे ला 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 ला, ला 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 ला, ए ला ला, ला ला, ला ला, ला ला। हे, यही चूड़ी मजा न दियई, कंगन मजा न दियई, काम धाम नाई करे खा। अरे ललका जीजी, एक ठू बनावे लाग रहन बूढ़ियो। अरे व्हाट्सएप पे पहिया स्टेटस लगाई। हो देखा, व्हाट्सएप पे पहिया स्टेटस लगाई है, बड़किया ही हीरोइन बनाए। काम धाम कुल परा है। अम्मा गई हमरे लोग कती साड़ी सूड़ी आने त्योहारिया कती, और चल का काम धाम कुल निपटा लिया। अरे हमारा ललका जीजी, ई का हो, का तू कहरे लागियो? अरे ललका जीजी, कहरे इतना है, चली था। हाँ तो झट से आओ। ला दादा, हाली हाली बाहर टाल ली। हे आँख बजस कुचुर कुचुर, बार बजस झौआ, बलमा हो लइयौता तेल गमकौआ, बलमा हो लइयौता तेल गमकौआ। हे, ई तो कुल बहारी भाई, थोड़े का रहि गा है। लाओ मांग के कोटा पूरा कइ ली हम आधा बहारी के। हे दखिनहिया, हे। का हुआ ललका जिज्जी? बहारी भाई, ये थोड़े कौर है। अरे बहुरहियो लाओ, ये थोड़े कौर है का हम बहारी डाली। जाता यहाँ पर रीलिया बनाए ले, आधा बनाए रहे, आधा छोड़ दिए रहे ना। अरे ना, ये तनी भर रहेगा, वही बढ़िया बस बाहर ली बटोरी के भरी आई। अब जब कहे लागो तो तोरे समझ में ना आया, जाती नहीं। जब हम कहता है चलो हम थोड़े कौर बचा है बहार दी, जा तो रीलिया अपन पूरा कर लेना, बहार अम्मा आ जाए तो अब ओहर का काम अब कुल करे पड़ी। अच्छा तो हलो, वही सीढ़िया तक बहारे का ना? हाँ ललका जिज्जी, वही सीढ़िया तक चली जाए बहार, तकर बाद भर लिहो। ठीक है, ठीक है, जाओ तू जाओ। थोड़े के रहि गए रहा, मांग ली। अच्छा चलो कोनो बात नहीं। हमहू कम होशियार नाई है, अब जब बुढ़ावे वाली रही है बस फिर उठाए लेब झाड़ू पोछा। हे ला, यहीं बैठ के हमहू है करी जौन चाही। हाँ, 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 देखा कब गोरहर गोरहर चेहरवा हरवा देखात है हमार। गोरहर है ये, कहूँ दखिनहा घत गेहुआ रंग थोड़ा ना हमार है। ला झट से एक ठो हमहू रीलिया मार दी बन जाए। ओकरे बाद बूढ़ा के आस पहले झाड़ू पोछा उठाई। हे गोरे गोरे गाल वाली, काले काले बाल वाली, चल चलली मतवाली, बगल वाली जान मारैली, बगल वाली जान मारैली। आहा, खूब सुपरहिट। अरे दादा, ये कितनी सुंदर आई गयान कान कैसे हमें हम। सुंदर है ये है, लेकिन तो ये मोबाइल में और सुंदर आई गयान। मनो फिल्टर उल्टर सेटिंग मारे हैं हमरे वाले। चलो अच्छा, रीलिया बन गया हमार, अब हमहू लगाई स्टेटस। दखिनहा भर ना जाना थी व्हाट्सएप पे लगावा, हमरे आवत है। हे, वह बूढ़ा लौकत तो है। आई गई रोटे तक। लाओ भौजाई, झट से उठा ली झाड़ू पोछा। हे रे सबके इशारा पे नाचब ना हे, पिया नाचब ना। अरे हम हई, अरे हम हई गोरहर चामड़ का गोबरा पाथब ना। अरे हे दखिना, अरे लाओ, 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 हम लगाई दी झड़ुइया। देखात ना है झड़ुइया लगाए भाई, जात रहन लीपे। अरे तो भली भा, हटो तू झाड़ू लगाए लिहो, तो हम लीप ली था, का करे खा? नाही रहाई दियो, अधवा लीपी भाई, वो थोड़े कलनिया बाकी है, देखात ना है लागत तोहरे आज। ये तो हम ऐसे कुचरी बढ़नी हाथों में उठा ले रहन कि लाओ अत्ते धई दी। तनिक भर अब रही गा लीप ली था, अब कौन कलनिया खा ली थोड़े। अरे तो अब तू हाथ वाथ धोए ही जात रहो, कुचरी बढ़नी टारे तो जाओ टारो टूरा, हम लीप ली था ना, थोड़े ही रह जा तो हम ही कैली। और तू कहतो रहे हमार मूड़ पिरात है, जा तू ने टिकिया दवाई खा के थोड़े देर लेट जा, तब मिटी उठी तब उठा। अच्छा, जब कहा तू तो ठीक है, ना धरे हो दवाइया तो हमसे लाई लियो, वहीं हमरे मुड़वरिया है पत्तवा। बाय बाय ललका जिज्जी, दवाई धरे है हम। हाँ तो खाए के सूत जब गली जाई पेटो में, अब बस मुड़ा उड़ा मिट जाई। जाओ लेटी बैठ गलाई लो दवाइया। अच्छा ठीक है, जात है। गा ठीक है, न कैसे डलान, अब हम चली थे लीपे, थोरेक रहि गा। ये वाह, वह बूढ़ा आवत ही। एकदम करीबे में आई गई। लीप ली हाली हाली, देखा तो अब जनिहैं कि हम ही कुल लीपन हा। हे ला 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 ला, गवरवा हाथ बना। सबके इशारा पे नाचब ना, पिया नाचब ना। अरे हम हैया में अपन गोबरवा पाथब ना। आई गई अम्मा, आई गई, आई गई। और लिपि भर निहर आई गई। अरे मने करे ललकी पतोहिया, हम तहीं का काम धाम करत देखी थे रे। हऊ दखिनहिया कहाँ रहली? का जानी अम्मा, के जाना, हम उन्हें ना जानी था का करत ही का नहीं। अम्मा जौन करे हम कइ ली था। अरे मने देखो, अब उनके दीदम डर ना है, एक पतोह करा, एक पतोह है हर बार मटुरा, ई तो हमें तनिको नहीं पसंद है। करे तो सभई मिल बांट करा। अबे अम्मा जावन है, देखो हम उनके कमानू है, हम जौन करे करा अम्मा देखत ही। अच्छा, झट से हाथ वाथ धोए ले ली भए है, अब आप पतोहिया देख तनहन का साड़ी ला है। ठीक है अम्मा, धोए खात आई था। मजा आई गया। हम ही काम में जाना थी कि कुल कमवा हम अकेला करी था। बहुत सही है, तो हम चाही था कि हम ही जाना कि कुल करत ही। हाँ, अरे तनी हन कै लीला देखाओ, ना आधी रात जाने ना पछिलहरा, जब मैं मन कहे तब ये सूते लागे हो। अरे हो देखो दादा, अखिया नहीं तनिको हिलत है, ना पलक झपकत है, इतने गहरे नींद में मरती हैं। यह मना कहा था तख्तवा सहित उलट दियन है। एक पतोह का देखी थक अकेला करत धरत ही सम्हारत ही कुल हन है, देखो कस गब्बर दाबे है। ए, ए। अरे दादा रे, आय बड़ी अम्मा। अरे, ई तोहरे सुतासी माई आई हो। ओ, का बोला अम्मा, मुड़वा बहुत जोरे पिरात रहा। तब टिकिया दवाई खाए का मुड़े के दर्द का ही कहन लेट जाई, अब मिटे, तब चली वरिया करी धरी। एक रोज करैलू, चार रोज बेराम रहा चाहैलू तू। तोहरे यही चाल पर ना तोहरे उगर सुगर और 10 मियार के रोग धरिस तो कहू का। ऐसा सका ऐसा परिया परिया कहानी है। अरे अम्मा, अब दुई बात का इतना बात ना सुनाओ। दवाइया खा रहन सुतारे पेटो में गलहू ना आए पा। अच्छा चलो जौन करे का करी। उठ के झट से जाओ, जौन करे धरे का कह धइले तब मरो सूतो। सूता कति नाई करुआ कथा, लेकिन भाई काम धाम निपटाई के। हमार बिटिया बेचारिन जहाँ जहाँ गई तहाँ तहाँ कह धई के रप्पा रप्प कह के तब सूतत बैठत ही। ऐसा नाई जहाँ गई तहाँ संभारे ही। आखिर तो हमहू तो कुल संभारे है। अम्मा के तो जैसे हमार कमवा देखात है ना है। ला बा उठ जाए ना और बोल जा। या पतोहिया, हले रे हले, हाई साड़ी तय पकड़। अब हले हाई साड़ी तू पकड़ो। हे बाऊ अम्मा, ललका जिज्जी के सड़िया तो और नीक है। अब देखा थू अम्मा दखिनहा के हिम्मत, बड़ी बड़कवा से केस दूध परी। अब इतना मन के अकिल बुद्ध नाई है कि मने अम्मा अब जेका जौन दई दी तौन तेकर होई है। अरे ललका जिज्जी तहार महंग साड़ी है। हे अम्मा, तब यक्का में एकर दोनों जनी के लइया होतिउ। देखा थिउ ललका जिज्जी के मरद कमातो धमात है, हमार मरद एको रुपया कमातो धमात ना है, खेती पाती समारे हाँ। तो अम्मा तुहें हमार वाली ज्यादा करे के चाही, वो तो वैसे मुजक ही। हमार वाली करबू ना अम्मा तो तुहें सीधा स्वर्ग मिली। अच्छा, कहूँ हमार वाली कह दिहे तो अम्मा का नरक मिल जाई का? दुई अखिया ही ना अम्मा के सिखाओ करे, हाँ। लई जा रे पतोहिया, ते कुल सम्हारे उम्हारे बाटे, यहाँ से वहाँ तक तोर हुए। जौन जका दई दिहन, तौन तका दई दिहन। हे ललका जिज्जी, तू तो सहियरो कहियर मा मर्द के साथे चली जाल करत चुरा हाथी। हम तो ऐसे कुल सम्हारे है, खेती पाती है। ललका जिज्जी कुल ऐसे कुल बटोरे ओकरे है, दई दे उसड़िया, हम का तू लाई लिया ही। तू तो देखो नौकरियो जाल करे लियो अपने मर्द के साथे। ता हमार कौन हुआ है? तनी भाग जाओ तो यहाँ पवारा ना गाओ, हम जौन अम्मा जका दई दी, तौन तेकर हुआ है। अरे अब तोरे लगा का बरबरा थी रे पतोहिया? अरे अम्मा, हम मांगत रहन ना आई देती तो का? अब जौन जका अम्मा दी ही तौन तेकर हुआ, सीधी सी बात। नहीं अम्मा? अम्मा हो, तू जस हमरे सतवा करत ही तो ऊपर वाले देखा था। का रे मने का हम ऐसन करी था जौन ऊपर वाले हम दंड दे दी हैं? अम्मा का कमाए वाले मेहरारू हो, उनका वैसे कुल दुनिया भर का शौक पूरा हुआ था। हमसे वैसे का मतलब? हमार पतोहन से मतलब है, तू हमार पतोहन हो। ये हमरे कपारे पे चुरौना, भाग जाओ, पिंड छोड़ दियो, लइया है अपन अपन पहिनो। ले जाइबो हम अपन धैली ना, अब करकचे पसारे ही है। हुई, जब यहाँ से मर के बूढ़ा जइहैं ऊपर, तब वहीं इनका हिसाब होई। इनाई सोचत ही कि बेचारे नंदन खा ले ही तो नंदन का करी। काम धाम करत ही हमार बड़की पतोह, सम्हारे ही कुल हमार बड़की। कला छला इनके दुनिया भर आवत है, टिकिया दवाई खा हरदम नखड़ा बनाए रहत ही, सूता रहा चाहत ही। और सम्हारत जौन पतोह हमारी वकरा वाली ना करी, इनका करी। हमारे यहाँ बड़की पतोहिया कब्बो ना तू पैबू घुघटारा, सम्हारे बाबू कुल करते वही देखी था हरदम। तनिक 100-150 ओकरे साड़ी ज्यादा लाग गए, बौराई गई है। हाँ, कुल फटक विचार भन थोड़े के रही गए बाबू। सोचे रहन साड़ी में फाल लगाई लेबा, वह मेजे पहिया धरे है, वका भरे टाइमिया नाई पाई था, का करी हो, कुल तो जरूरी है। अरे, दखिनहा, हाँ? ए, भागो हटो, हम फटक विचार दी। उ सड़िया धरे हो मेजो पर ही तू आपन। अरे ललका जिज्जी, वका भरे टाइमिया नाई पाई था कि फलवा लगाए डारी। तो जा तू नहीं तू लगाई लियो, जा, जा तू बैठ के फलवा वलवा लगाई लियो, ला दियो, हम विचार दी हुआ। अरे तो अब कहाँ रही गए, तो सुपियाला खाली बचा है। अरे लाओ, लाओ, तू दियो, 200 रुपया बा, हम मार देत है, कहाँ कितना बचल है बा, तो जाओ तू अपन सड़िया में फलवा लगाए, नाहीं डरती भली भई से मेजे पहिया धरे ही। नाहीं मौका निकरबू तो फिर नाहीं मौका पैबू। इहो बात सही है ललका जीजी। तो हले आओ पछुअर दो, 200 रुपया बचा है तो हम जाए लगाए ली। उहे तो हमहूँ कही थे, तब नाहीं तोहरे समझ में आवत रहा, अब आई गए। नाहीं ठीक है कहा, त्योहार त्योहार एक दौर रही तो हमार सड़िया नाहीं तैयार हो पाई। वहीं पुरु बलंगिया कोठरिया में ललका जीजी, आधा बरवा फटक बिचार के धरे है, वहीं जाके कुरई दिहो जौन फटके बिचारे वहनिया। हाँ, हाँ, जाओ तू। बहुत देखेन, लेकिन यस बउरही नाहीं देखेन। लाओ, 200 रुपया ला मार दी। अब हमरे दुल्हा आ जावे वाला है मौसी के यहाँ, सब हमें जैसे देखिए तैसे कहिए, "हे, हमार मेहररुआ करते मिले।" अरे, अरे यार, जब देखो तब तू कमवे करत मिले लू, कब आराम करे लू हो? कहाँ ही हुआ एक जनी दखिनहा, छोटकऊ मने? अरे, जात ही रंगावे, तैयारी में लागी त्योहारे के, आज उसे मटका कत्ती, उहे रील बनावे कत्ती, साड़ी में फाल लगावत ही। अब ही हमार साड़ी वैसा परा हवा पकड़ी लाबा लाबा नहीं। बताओ मने, वन्हा काम धाम नाई वन किया गौता, जब देखो तब की तो रील बनावत मिलत ही, कबो मूड़े का दवाई खा के सूतत मिलत ही, कबो हो चली गई फलवे लगावे। अम्मा देखत ही, अम्मा निगहिया उनके ऊपर बा, अम्मा कहत ही अम्मा कि वह दिन बाजारे से आयन है, ई पतुआ है, झाड़ू बहाड़ू, गोबर से लइके दुआरा लीपत मिलिस, मने तुहे कहत रही। ओकरे बाद अम्मा कही उनके कोठरी में गए तो वो मूड़े का दवाई खाए के पल्ली रही। अब आज हम अपने आँखी देखी तो तू गोहूँ लिहे बैठी हुए साड़ी फाल लगावत ही। जाए दियो, हाँ, रहे दियो, फालतू करे का कह लेब हम। अरे ऐसा कैसा कह लेबू? चली तो हम छोटके से मिले। बहुत अपने मेहरारू मन बढ़ाए हैं, मेहरारू का मतलब का हुआ? करें धरा। इतनी हमार पहलवान मेहरारू ना आई ही कि तनिक भर उनका मेहरारू ना हाथ बटावे। अरे थोर बहुत तो सबका मिलबांट करे ही चाही, एकदम से ना हो जाए चाही। ये का जाना कि कुल हमार चाल रहा, मूड़े दवाई खवा को न सुतवा दिया रहा। अब मजा आई। का हो झिंगुर, मने नास तोहरो एक काम है खाली खाए खाए सूते का, उहइ मेर का तहार मेहरारू। अरे तू काव कहत हो? जौन देखात ह तौन करी थ, घास गन, बाल कलान, काटन दिहन, चारा, भैंस नहवायन, गोबर बहायन, काहे कुछ करते ना है हम? चलो अच्छा खैर, तहार तो एक घाटे है, ठीक, थोर बहुत कुछ करते हो, लेकिन तोहरे जौन एक जनी महारानी ही, वो एक रोज दुई रोज जो करिहे तो चार रोज बेराम रहा चाहे नी। झूठो झूठ का जनी दवाई खात ही कि बहाई देत ही कहूँ, हैं? ऐसे बाऊ कैसे काम चली हो? पूरे गाँव में मेहररुआ उहे करत ही, जौन वह करत ही, मने वही चलबक सब आही। गाँव में मेहररुअन का जाओ देखो, ऐसे मेहरारू मिल जा तो सारे जाए बियाह करो, तैके ना करम फाट जाई। चलो तब, चलो ही लागे, अब हम बताई था। वो कौन बात है, मने बताओ, ललका भौजी कई कई मर जाए और खाली वह सूता है। हम तो भैया कुल का ध्यान है ना देत रहन हो अभी तक। हमें तो भैया तनिको ही कुल ना बर्दाश्त है, करें तो दोनों जनी करें, काहे खाली एक जनी के नाम लिखा रहा है। चलो, चलो, अब आज ना हम मार मार फोड़ डारब। अरे तो जाओ तू, हम कहाँ जाई? हमें देखा देखा मार मार फोड़ डरबो का? जब कहेन है तब तोहरे जूं रेंगा है से पहले ना तोहरे देखात रहा। जब हम कहूँ से आई था तब हम खाली आपन मेहरारू का हम काम करत देखी था। अरे भैया जात है कही था, कहबा भर ना करब आज ना कचरा बच्चे। मने बताओ, हमार मेहरारू एतनी पहलवान तो नाई ही, मुठा भरे खाड़ चिमिरखी घत बा, तौन सारा दिन रेंगा करत ही, होई अनका दवाई खा खा सूता चाहत ही। हे कबूतरी बोले कबूतर से, कबूतर से मुझे चैन न छटके ऊपर से। लाओ कबूतरवे के दूसर गाना गाई के जने के रील वायरल हो जाए। हे चढ़ गया ऊपर रे, अटरिया पे लौटन कबूतर रे। गुटुर गुटम, गुटुर गुटम, गुटुर गुटम, गुटुर गुटम। हे गुटुर गुटम। अरे करे, ई खाली दिन रात बैठ के तो मोबाइल चलावा ले, वही मुँह निहार के गावा ले हरदम। अरे ऐसन कुछ नहीं है। अरे मनइये वही शौक लाग गया, क्या नहीं मोबाइल में थोड़े का लेकर मटक लेती। हमें तहारी तनिको हकला छला पसंद ना है का बता दिया था ई। अरे यस नाई मर्दन का हो जाए, चाहे तनी भर मेहररुअन के मन राखे कती, सोचे चाहे कि अनहु मनइये हुआ, जिंदगी में पाई के अनहु तनिक शौक लाग होई, थोड़े मोबाइल में देख कर लिए सिली एक ठो बना ली तो का होइगा, मन जिंदगी पा आई। और सबका मेहरारू का देखो कतना मटका थी मोबाइलिया माया। करे सबके मेहरारू का तुअर दांझ है, सबका मेहरारू सोच समझ के करत ही, कुल करतो ही, तो उन्हें क्यों नहीं कह सकत है, बड़े होशियारी से रहत ही, और तोन्हन वाल उड़ाए उठबो। हो देखो, हम वाल उड़ाए उठे, सबका मेहरारू होशियार ही कि जगह के कुछ नहीं कही, आधा खोल देखावत ही मोबाइल पहिया। अरे तब उन्हें दुनिया नीक कही। अरे तो वो आधा खोल देखावे वाली का पता चल जाता कि ये खाली शूटिंग की ही थोड़े देर, और तू हम वाला आधा खोल देखाए दो तो कान कितना फाइन बन जाई है, बोर ही धतु रही। अब दखिनहिया, अब हम कुछ ना जाए, खटिया उल्ट दिया, और वही खटिया ऊपर चढ़ी बैठब, ससिया फुली मरी जाबे ताई। ये काम ना धाम। का भई देवरू, का हो भजनी बाजत हो दोनों जने? अच्छा देखत हो ललका जीजी, तुहू रील बना ली, तोहरे दुल्हा कबो बोलिन कि चलो काम धाम कर। अरे तो हम टाइम से बनाएन, टाइम से अपन वहर करी था, तोहरे घर नाई कि भुलान कुल रील बनाई खाली। जात है बहु, तोहरे भी परानी बीच में नाई बोलब, पति पत्नी झगड़ा में नाई बाजे चाही। अब फिर ये कहबो हम तीत हो जाब। देखियो का कहीं ललका भौजी, हमार हाथ तोहरे ऊपर उठे, ऐसे पहले उठी का और चल के जौन जौन काम कुल पर करो। तू ढेर हमरे ऊपर गुर्राओ ना, हमें जौन करे के रहत हम करे रही था, जानो, हम ललका जीजी कम ना ही, वो अपन दिन भर मोबाइल रील उल बनावत ही, हम कहा थी कि हम कुल काम करके बनाई था, परा रहा था, जानता था हम बैठ के खाई था। हम कुछ नाहीं जानित, हम उठ के आई देखी घर मा रपा रपा मिले कुल। हमहूँ अपने गाँव गढ़ी टहल करा करी थे, टहरा करी थे, देखी थे सबका मेहरारू पूरा घर संभारे, कितने अच्छे से रहत ही। एक ठो ये दुनिया से न्यारी हमें मिल गई। हाय रे दादा, कहूँ ऐसा ना हो कि हमें घर से निकाल दे। जाई थे हम कुल कइ लेब, जौन जौन देखाई, जौन ना देखाई उहो आज करब। कहानी काहे हमरे समझ में नाहीं आवत है कि हमार काम नाहीं केहू देखात है, ललका जिज्जी काम सबका देखात है। का हुआ हो? कवन परान पीरा तोहरे अटका है, इतना टेंशन माही मुँह बनाए सोचत ही? अम्मा हो, कहानी काहे हम मम्मी बैठ के दुआरी लगे आपन जीवान करी था, हम चाहे जितना काम धाम करी, हमार काम नाहीं केहू देखात है। अरे मने करबू धरबू तो केहू आन्हर है कि नाहीं देखाई? नल के लगे दुनिया भर हुआँ बर्तन परा है, ओका उठा के कहूँ धई के माँज डरती छाहे। अम्मा जौन देखात हम करी था तब्बो। अब हत रे बउरही के, उहे वाली हाल है, नरक आगे रोओ, आपन दीदा खो। अरे दादा, हम कचाई गए, मार तो जुका तो चली जाई नहीं रे भैया रे। करत करत मरी जाई तो सब कहा तो कुछ नहीं करत नहीं। जाई देखी कहाँ धरे ही बर्तन वर्तन। एको काम ललका जिज्जी नाहीं करत ही, जब कुल कहे होई तो आके तनी भर कइ लेती। काम कैसे उन्हें सब जानत है, तनी भर कमी आई। हे, उ दखिनहिया का करत ही? अच्छा, तो कइ लिया आधा बस, अब बरंतर जाब लास्ट में मांग के कइ लिया बस। जाई बाबू झट से नाहीं बा कइ के खत्म कइ दी। मजा आया हमार। बस अब चली थे, आई था, आई थे, रुको। हे, फेरा में न रहा बाबू, रहा बचाई के। अरे सौ सौ गुंडा, सौ सौ गुंडा मोरे वाला, मोरे गलवा के जुल्फी देख के। कितना कुल मजेदार गाना रहत रहा। या, देही भरे में तना किलनी पड़ गए रही। चार रोज ठान के निकाल दिहन, खत्म होइ गए। ले अब करो आराम, हो दियो हम आशीर्वाद, तोहरे देही पूरा किलनी निकाल दिहन। एक ठो तो पतुआ वैसे जू जा रे बा, ये मिली कई कई मरी जाती हुए बुजरो खाली खात ही पदुरात ही। हमें काम करे कत्ती, अब हमार मरद जब हमें टोक दीन, अब हम एक मिनट ना बैठब, जतना होइ सकी उतना करब। आराम अब हम करबे नहीं करब। ले, माज बंद होए भाई, कुल चमकाए दिया ही, ले जाई उठा उठा धरी। ए, सोची थी, बल्टिया का जौन थोड़े पनिया बचा है, का उधई दी, यहीं अड़ाई दी, और यहीं बर्तनवा भर के लइका एक्का लगे चली जाई, के तीन दाईं ढोई। सारट कटमा दिमाग से काम ले, तो और हाली काम होई। हे दखिनहिया, हे। ए, ई तो बड़ा फास्ट काम करेलू। माज धोए बहुत सोचन कि माजे तू चली धवाई ली। ना हे ललका जीजी, अब खाली हुआ भरी का बल्टिया में लइका जाए का। सोची था ना कि यही बल्टिया में भर ली, एक्का लागे लइका चली जाई, बस चार दाईं का ढोई। अरे तो भाग, भाग हट ना दखिनहिया। हट चला बर्तनवा हम भर के धई देबे बल्टिया। ना हे ललका जीजी, अब जब कुल का भन तब अब भर के ओलाई जाम का है। अब ऐसे जाही खा तो का खाली हाथ जाई। अरे वही देखी थरगनिया तहार सड़िया ब्लाउजिया पेटीकोटवा झुरात है। और तहार अंडरगारमेंट बच्ची जिया अंदरवा पहने वाला वही कुल ऐसे वही गिर गया है, भली भली नीचे में तो देख ली काव कही, जा उठा लियो। सही ललका जीजी, अरे तो तू अब ढांक दे होती। दादा हम अपने साड़ी नीचे ऊपर झुरवाई था। अरे तो हवा बयार चलत रहा, उ हम जानती हूँ जब इत्ते एकदम आन तब उल्टी के गन देखन कने बयरियस गिरी गए। अबे हरिया आई गन, नहीं तो वहीं होई तक मैं गिरा होता उठा के टांग दी। आ दादा, उ कुल अंदर पहने वाला चीज हो, मर्दी मर्दक नजर पड़ जाए और ललका जीजी तू ही बर्तनवा भर लो जाई, हम टार दिया अपन। वह तो कही था, जा, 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 हाली से हटाई दियो। फुरा वह गिरा है। तू का जानो बौराहा कि हम ही गिराई दिया ना तहार। लाओ हाली हाली बर्तन भर ली बाल्टी में और लास्ट में लइके जाई और जहाँ देखी बूढ़ा कोनी के सामने से लइके जाई। अरे, ई का रे पतोहिया अकेला इतना कुल माजे धोए, हऊ कहाँ ही घुघटारी, जोने मुड़े पर से हरदम अचरा नाई गिरत। अम्मा, अब वो कहानी कहाँ है, मैं हम जौन करे कहा कही है, अब ये भरी कलाई का अम्मा जाही वाली रहन बाल्टियाँ। अब बाऊ हमरे बर्दाश्त से बाहर ही, हम बैठा खवाए नाई पाए। आज तक कुल संसार में बड़े बड़े नाई पतोहन का बैठा खवाए पा है, तो हम कौने खेते के बेथुआ होई। अब वो हमरे घर से जा अपने नैहरे। वाह लिया, वन्हे खाली आपन चीज सूझत है। वाह देखो, वर्गन इस कपड़ा उपड़ा उतारती हैं। ये हम निकरे यहाँ से जा। असस मनई काम हमरे घर में नाई है दादा। हमार पतोह अकेला करत धरत ये रे तनिका भर हथवा बटाई दिया है, तो का वकर हो जाए कि वो तो पता ही हुआ है। जेरक बड़ा सुकून पहुंचा था हमार जब बड़ैया होत है। हे दिल के यार माया आंसू में बही गया। हम वफा कई के अभी तन्हा रही गयान। दिल के यार माया आंसू में बही गया। हाँ, देखई वाला वीडियो तो और बढ़िया बना। अब ऐसे नहीं गइबो कि हम नजर आए ना जाई। हाय रे दादा, केहू नजर अजर ना लागे। ई वीडियो तो एकदम मस्त, खूब बढ़िया बन गया। हे, एक टकवा और गाई थी। शायद उनका आखिरी होई सितम। हर सितम ई सोच के हम रही गया। दिल का अरमां आंसुओं में बही गया। हे आर्या, हम वफा कई के में तन्हा रहेगा जान, दिल के अरमाँ आँसुओं में बहा। अरे हमारी फोन, मारे रे बाबू, आ जाता या का? अरे बाप रे, हम कहनी कि रोज एक एक टोक खाली गाय के बिड़ौआ डारत रहन, कहन कि लाव आज पूरा गाय के बिड़ौआ बनाइ दी अम्मा, अभी दुइ तीन टोकवा और बकिए रहा। अरे मने तोहरे गाना सूझत है, हुआँ देखी त कि हमार पतोहिया माँज धोए बाल्टी भर के लइके आवत ही नास बा, मने तू पतुआ हुआ हो, जैसे तू जीव जा रही हो। अब तू हमरे वार से नाई बचबू, अब बहुत होइगा। तू चाहे अब आज रहो चाहे निकरी जाओ यहाँ से, तहार काम बिल्कुल नाई है, खा खा सुतावे वाला काम नाई रही भाई, हो मेहरारू। ये अरे दादा रे, अरे माया, अरे बपई, एक फाट मार दे अँखिया पर, रे दादा, ई करके पड़ गए, कनवा सुन्न होइ गया। अरे बपई, लावा भाग ली दादा। हमारी कह दियो नजर के सामने सोलते होइ जा ना, अब्बा फिर भिड़ाए न पाए। अब बाबू, हम का कही नजर के सामने सोलते होइ जा, हमार तुम्हारा कहता मुँह खूनी। अरे बाबू, अरे दादा रे, हाँ, अरे माई हो, अरे बपई, अब ना रह पाइबे। नीक बारी अम्मा, एका कहक ना पड़े, अपने चली जाए। जात है हम, जात है दादा। इतना इतना हम काम धाम करत है, हमार काम नाई खूब देखात है। तनी भर मन बुझावे कती जो तनी भर आपन वीडियो बनावे लागी तो सब फाट पड़त रहा। जा, जा, वहीं नैहरे बनाओ वीडियो। दिखाए ना पड़ो दादा तू। भाग, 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 नजर के बलते सोना आई गए अभी। तू ना, तू है तो, तू ना नून रोटी खा तो कहे का, तोरो का भर पेट अनाज अब नाई मिले। आ जाओ माई, तू कहाँ कै रोज बनौही चाहत रह्यो? जा वहीं नैहरे, देखी त कै रोज खमइहा तहार बाप भाई। जाए दे बाबू, जाए दे, अब जैसे ये गई तैसे है, अपने मने आवे आने नाई जाए खाए। किया हम बौरा नहीं मने आने जा, अब जाए दियो। अरे, ई तो ललकी पतोहिया सूतत ही हमरे। का करें बच्चा, हमार काम धाम निपटा के सूते नहीं तनिक भर। पतोहिया, है पतोहिया, है, है ललकी पतोहिया। का होय अम्मा? अरे पतोहिया, तनिक उठ तब बताई। हाँ अम्मा, का? अरे पतोहिया, उठ के चल कुल कह धई लेता, वैसे कुल परा है। काहे? दखिनहा कहाँ है अम्मा? अरे पतोहिया, मने कब्बो करे ही कि करी रे? तहीं कुल करत धरत है, संभारत है पतोहिया। अब आज काहे दखिनहा कह रही है? अबे अन्ना का पता कि गलती से हमरे मुँह से निकल गया दखिनहा कहाँ है, जब उन्हीं जिंदगी भर करी। अरे वो का बोला अम्मा, ऐसा हमरे मुँह से निकल गया दखिनहा। वो कही था कि है नहीं का, आज उन्हीं कही थी। अरे पतोहिया, उ चली गई नैहरे। हाँ? अरे अम्मा, मने बौरानी रहू, मन है नैहरे का करे तू पठाई देहू? अकेला केतना कर पाइबा? अरे बच्चा, हम पठाए ना कि गए लड़ी झगड़ के। ओ लियो, तनी होशियार वो होई गई। अरे हमार पतोहिया, वो कब करते रही, कब करते रही काम धाम, गए तो गए, तही बच्चा अकेला कुल संभारत रहे तो कब ऐसे नहीं भीड़ परी तक करत चली आहे तो कई लेबे, का वो करते रही जौन उन्हें बिना हमरे लोग वो करब। जाओ बच्चा, जौन पुरवे तौन अपन करियो, कौन सब करत धरत रही, क्यों चली गई तो सबके खा लाए, एक रोज करें, चार रोज मारें। हाय रे बाप, मने अब वह दखिनहिया कुल करत रही, हम मौज करत रहन, जब तनी भर काम बाकी रह जाए तो कहाँ टाक अपना बैठ ली। अब हम का करी, अब तो भाई हमार नरक, हम वैसे हमार काम वाम करे ढेर आदतिया कुल छूट गया दखिनहिया के नाते, हाँ। अब तो हमार कसर निकली। जाओ ये तू दखिनहा जस तू केहू है, तहार सरिगो पैठारी ना आए लागे, घबराओ ना। गई तो गई बुझरो, हमार बड़की पतोह संभारे रही, बड़की हमार करत धरत ही। अम्मा, ओ बड़े जोर भूख लाग रे अम्मा, जा तनी खाना लइया खाई ली तो। हाँ, भुखाए गो भैया, जाए अच्छा देखी पतोहिया कुछ बनाए है कि नहीं। वो तो गए रिसिया जान पायो कि नहीं। अरे अब जानब काहे नहीं, जब घर ही में रही था, गए तो गए, नीक भ गए, कवन कामे रहा उनका। मेहरारू के जात कहूँ बैठ के खाए कि खाई है कि खवाए पावा जात। ढेर टेंशन ना ले, जे गए ते गए। जाओ देखो अम्मा अगर कुछ बनाए हो तो टेंगे टेंगे लइया हम एक और खाई। लाग बड़े जोर भूख। हो हुआँ सिलेंडर एक चक्कर मा दौड़ेन चार जगही। अरे अच्छा भैया, जाई था, लई आई था। करत धरत हमार बड़की नहीं पतोहिया रही, उनके जाए ना जाए समय कौनो भीड़ नहीं है, गई तो गई। हाँ, इतनी कमियाड़ा हम आपन मेहरारू पा है, हमार मेहरारू ऐसा अकेला कर डारत ही, बकाव करते रही। अब अपने मेहरारू खाते खाब भर पेट आज सुकून से। बाप रे, जब से दखिनहिया चली गई तब से तो हमार नरक होइ गया, किचकिल निकरत है। हम बाऊ कुछ कहवे नाई पाए, जाई था आज हमहू आपन वाली करब जौन अम्मा करे खाए। या पतोहिया, पतोहिया, अरे तोरे खाना मांगत हाँ, कुछ बनाए है रे पतोहिया? अरे तो अम्मा खाना मांगत है तो हम का करी, हमार पेट बहुत जोरे जोरे पिरात है। ए का रे पतोहिया, अभी तक दखिनहिया रही तो दौड़ दौड़ कुल करत रहे, ओकरे जाते तहूँ बेराम होए लागे। अरे तो अम्मा कहूँ नखरा बनाए है, इतने जोरे जोरे पेटवा मरोड़त है कि का कही, हाथ गोड़ कितना पिरात है कि हम ही जानी था अम्मा, हम कुछ कहवे ना पाइबे। अरे पतोहिया, एक और बेटउआ मांगत है, चल कुछ, अच्छा चल पोहवे होवे बनाए दे, चूरा उरा के, हाली होइ जाई। अब अम्मा कही था हमार हिम्मत ना होत है, अभी तक कुल करते रहे ना कियल, ओकरे बाद एक दिन अगर बेराम होइ गए तो अब चल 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 करे हूँ। अरे पतोहिया, इहो बात सही है, तू जब से तैं सही बात है, कुल तही तो संभारे रहे। अच्छा चल ठीक है, कौनो बात ना, एक दिन बेराम है सही। अरे बच्चा। अम्मा तनी एक कप चाह दे दियो हमहू का। अरे अच्छा परी रहो बच्चा, देखित अबहीं कहाँ कुल धरा है, आदत वादत हमार छुटी रहा करे धरे क दादा। पाइप कुछ तो बनाए देब, लाई आए और का करत है। तू का जानो बूढ़ा टूढ़ा, कहूँ हम पढ़े लिखे है कि हमरे विचार है, पढ़ाई लेब हमहू सबका। ऐसा नखड़ा बना के सूती रहा। ई का रे अम्मा, तोसे खाना कहे रहन तो ते काली चाय बनवा के ले आए मनसे? अरे बच्चा, वकर पेट वेट बहुत जोर जोर पिरात है, कहत ही हथो गोड़ पिरात बा अम्मा, हमार हिम्मत नाई है। अब उन्हू की हिम्मत घटे लाग, एक जनी नैहरे चली गई तो अब इनके बेरामी धरे लाग। अरे तो बाबू नैहरे चली गई तो कौन सा ऊ करत धरत रही कुछ, सम्हारे ये कुल रही, एक रोज पिरात है, परी रहाई दियो। पी लियो जौन कच्चा पक्का बना के लान है, हम ही लान है। जाए देखिए और कुछ बनान, वो दे दी चाहिए कुल्ला। अब बताओ, अब हमरे बूढ़ महतारी कौन सा जमानी चुर्रान है कि जांगर लागे? कहत कि 50 साल के बाद कुल शौक सबका मर जात है। जवान आदमी रहत है तो हौसला हौसला करत है, काहे से पूरी लाइफ तेकर बची रहत ही। अब अम्मा हमरी जिंदगी का जानी 10 साल जी कि 5 साल जी, और चले अब अम्मा हमार करे। लेकिन जाए दो, सम्हारे तो हमरे मेहररुआ रहल घरा वाला। सही कहत ही अम्मा, एक रोज बाबू तकलीफिए होई गवा का, तो चइये पी के रह जाओ, चलो कौनो बात ना है। हाँ, ई पतोहिया का चहिया लइका आयन, कहाँ डोल गए? जाई देखी दादा, पतोहिया कौने ओर ग, ओकर चहिया लायन, यहाँ हइयो नाहीं अपने कोठरिया महिया ऊ। तनिक नाहीं कुछ खाए पिए ही तो चहिए पी लेत। हाँ, दादा जंगरा तो हमरे नाहीं लागत है, अब मरी वरी जाए तो नीक रहा। हाँ, अरे नाहीं अम्मा, हमरे देवरनिया रही तो का बोला, बड़ा आराम रहा। अब जब से चली गए तब से एक रोज कैसो कैसो करे रहन, दूसरे दिन तो मारी विपत होई गए हमरे जू का। हुआँ हम चाह धइ के चली आन टाड़े पहिया, और यहिया कैसे बतुआत ही। अरे नाहीं जानते अम्मा, अरे हम का बोला नखड़ा बनाए लिए है रे, हमहू मारे मुरा है कहन जा, जब वो गई नैहरे अकेला कह के मरब का, नखड़ा बनाए लिए थे, एक रोज करी थे तो चार रोज बेराम। अरे बाप रे बाप, एतना इनके अकल अच्छा लाया आवत है। लाओ हम जाई यही लागे बेटउआ बोला के लाई। बेटउआ सुने और देखे इनका करतुतिया। अरे दादा, अरे दादा, ये कैसे अकल अकारी आवत है अब। एनहरन हरामजादिन का जतिये ऐसे होत है, कुछ होत ही ऐसे। हाँ? क्या है? अरे, अरे दादा, ई नरक भा हुआ तो। देख बेटउआ देख, अरे चुप्पा मारे तहूँ सुन, तहूँ सुन अब्बा देखे। तनिक औरते घुसुक के चला, औरते। अरे अम्मा का बताई रे, बहुत नरक होई गा है। कलिया बूढ़ा से चाह बनवाए हैं, हमहू कम्मा ना आई है। का कहत है अम्मा? बूढ़े जो अपन से ना कराई, पाप मिली। अरे तो हम का करी? का रे अम्मा, त महतारी बस कोई दुश्मन रे, त का हमरे बुढ़िए को से लागत है? हाँ? 10 दाई हम्मे त कह, "बहिनी तू जवान जुहानी हो अबहीं, बहिनी तू जवान जुहानी हो अबहीं।" माँ देवरान चली गए नैहरे और मरी था, हम दुई रोज से ज्यादा नाहीं किए, ओकर बाद हम नखरा बनाए है, अपन करे, हाँ। का कहत है, बूढ़े पुरनिया ना पटीदारी के। हे अम्मा, त धर फोन तो, तोसे हम्मा बतिया नाहीं करे है। हाँ, त अलगे डराई गए होबे कि कहूँ नैहरे ना चली हमारा है। हमसे बढ़िया तो दखिनहिए नैहर है, गई परी ही। अरे अम्मा, वो तो कही था कि ये कमवा हमार, कमवा मो कदतिया ना है, कुल दखिनहिए करत रही। ए, तनी के हाथ ताको तो। हाँ, हाँ, का हो? हाँ, हवा होई गई। हाय रे बापा, ई तो बड़ी खिलाड़ी सास को आई गई, वरना बड़ा लाग मन पूरा बतिया सुनवा दे, सुन लिया सब, अब हम का करें? अच्छा, पूरी बात, पूरी बात, पूरी बात बताना, इस हड्डी दाब दिया। बोल, आखिर बात का है? कैसे तू बतुआती रहू? अरे हाँ भाई, वो हमार सखी रही, खाली अपने सखी से कहत रहन, "सखी हो, तबीयतिया खराब होई गा, अम्मा चहिया बनावत ही, हम खाब दवाई ववाई।" अरे माई नहीं का, तू अपने नातन बातन से ससुरे के मनइन के बुराई करत हूँ नहीं, ये तो कहता है नतवे बतवे सही है कि केहू का विश्वास नहीं पड़त है तोहरे ऊपर। अरे अम्मा, तो नतवे बतवे ना है, जानत होइए कि ये पहले कितना पानी में रही होइए, जब कुंवार रही होइए, वो आदत कहूँ छूटत नाई, तहाँ उहे दतिया रहा, यहूँ उहे है, बदली कुछ नाई है। बाप रे बाप, महतारी से फोन करके बतुआत ही तो कहत इतनी नीक महतारी की बात से अच्छे चीज समझावत ही ना। हाँ, तो हमार नात बात ऐसा है, अगर हमके कुछ कही था तो ते उल्टा हम्मा समझावत है। अब तोहरे अकेले हम का घोरा रहा था, जब नतवे बतवे इतना नीक है, नतवे बतवे सोचा था बनाए के रहो अपने घर में बसर लागे। मने बताओ, तोहरे चलती वतनी नीक पतोह दखिनहिया, बता पूरा बतिया कबूल, कबूल पूरा बतिया, ना बे तोरे नैहर मनइन कहीं बोलाई। नहीं अम्मा, कहो तोहर गोड़वा धइली, माफी दे दो, हमरे नैहर मनइन ना बोला, ना मान ना कट जाई, हमें सब जानत है कि बहुत बढ़िया अपन कुल सहेजे ही ससुरे में। हम दोनों जने से बताई थे सही सही। वो का बोले, सारा काम दखिनहिया कइ लेत रही, बस लास्ट में एकदम वरंता में लास्ट में हम जाए के कहत रहन कि ला दखिनहिया उठ, उठ जा, सड़ियम फलवा लगाए ले ला, हम गउँवा पछुअर दी था। तब बेचारी चली गई रही तो हे देखिन तो जानिन हम पछुअरी था। ओकरे बाद जब पूरा बर्तन माज ले, धोई ले, कुल कइ ले, बस हम भर के खाली धरे कत्ती आई तो अम्मा देख लिया। मने हम ऐसन काम करत रहनी कि क्यों ना क्यों अम्मा वरंता में देख लिया करे और जाने हम ही करी था। अम्मा जब तू सड़िया खरीदे गए रही हूँ, वहाँ से है। तब का मने हुआँ से ना है तो कभी हुआँ से आई? तब अम्मा वही दिन हम्मे लीपत नाहीं पाए रही, उ दखिनहिया पूरा बहारे टारे रही, ओकरे बाद लीपत रही, तो हम जब देखेन तुहर रोटवा के किनरवा एकदम पहुँच गए रही पेड़वा के लगा, बस हम ओका हटाए के दखिनहिया का अपना बैठ के लीपे लागन, तब तू जान गए हम ही लीपी था। अम्मा सारा कमवा उ कइ लेत रही, बस वरंतो में जाके हम बैठ जात रहन। यही मारा अम्मा, अम्मा अब दखिनहिया चली गई तो बहुत भार परत है, करत हम उतना करत नाहीं रहन। बाप रे बाप, एतनी एतनी खतरनाक मेहरारू अगर मिल जाए तब तो मर्दन का जिंदगी बूड़ी गए। का रे अम्मा, ये ऐसा हमरे नसीब में लिखी ही रे। अरे हमरे सलोनियो बप्पा, हमें माफी दे दियो, तुहें हम नसीब में नीक लिखी है, अब हम सारा कमवा कइ लेब, हमरे नैहरे तक बात ना पहुँचायो केहू, हाँ, पूरा कइ लेब, एक काम नाहीं बाकी राखब। बताओ, हम अपने भाई डांटेन, वो हमरे नाते अपने मेहरारू मार के खदेरिस, काव काव नास तू ही घर ही करावत हूँ। मार सहित के बनावे खाए का टाड़ा लागत है। चौवा चांगर खेती पाती कुल सम्हारत रहन ददई, आलू खोदा अलुइया बीनी। अरे दादा हो, घसिया दुअरवा छिल छाल चिक्कन राखे, सरसोइयो पीटी डारी दादा, अरहरियो पीटी डारी, सारा कमवा करत रहन। और हे बुजरो, तुमसे ज्यादा पढ़ी लिखी है, जौन जौन अच्छरवा हम पढ़ दिया तौन तू नाई पढ़ी पैबू। पढ़ी लिखी इतना हुन्नरी रहन, और पतो है कागे बौरही बनावत चली जात ही नन दादा, कहाँ से आ जात ही कुल गमरवे। टेंशन ना ले रे अम्मा, करिहन का आछी माछी, ये दुनिया से ऊपर ना ही। जब हमार पारा हाई होई ना, तो हमरे पारा हाई में हवा से उड़ी जइहें, देखाए नाहीं परिहें। खदियर दिया हमें ना, जाम ही नहीं हरे। अरे नहीं है सलोनिया बप्पा, हमें नैहरे अरे ना खदियरो दादा, वहाँ के हमार खर्चा आड़ी। हम सबसे माफी मांगी था, माफी मांगे कोनो मुंह ना आए, जात बड़े से माफी मांग जात है। हम अब्बे दखिनहिया के लगे फोन लगा के अब्बे वहू से भले हुआ हमार देवरानी, अब्बे कह दे दखिनहिया हमसे बहुत बड़ा गलती है कि माफी दे दे, हम आई था ना, हम देवरू के साथे आज चलियो जाब आने वका। अब ओकरे माई वाई से सबसे कहा कि हमार गलती रहत रहा, हमारे इतनी नीक देवरानी, अम्मा, अम्मा माफ कर दे पहले। अम्मा, हमरे कहे सुने माफी दे दे अब कियन है ना। अजा रे बाऊ, तोरे कहे सुने माफी दे दिहन, लेकिन समझदार परिवार अगर ससुरे में मिला है तो उनके साथे गद्दारी ना करे, नहीं किया परी बुढ़ौती में इनके क्यों कामे ना आई। और जौन बहुत पतोहियासल ही, ऐसन पतोह पइहें कि मारी लतवे से ना। अरे हमारा मामा पतोह तो कुछ नहीं चाहिए, अपन जान बचाए रही, माँ मर्दा अच्छे अच्छे हम माने जाने, हम मर्दन मानी जानी हो, परिवार का अम्मा माफी दे दो बस, हाँ। आजा, माफी दे दी हम। चल के कुछ एक और बनाए दो, खाली खाए बिना मर गया है। अरे हमार अम्मा, खुश हो गया ना अम्मा, तू माफ कर दियो। अब चली था अम्मा, हम दाल चावल रोटी तरकारी कुल नीक का बनाई था। जय हो, जय हो, जय हो, हमार परिवार की जय हो। यही नाते पढ़ा लिखा परिवार कितना नीक होता, माफी दे देना।